गला साहब, जा देखा। चल निकल जल्दी, भाग। अरे, चल निकल। साहेब! ठीक है, साला बेवकूफ बना, इस पकड़े। है साला, हमका आंडू पांडू समझे रहेन। अब तो हम जंतर मंतर तक पहुँच के देखाउब। का रे, का करता है? बाबू, नीम बीनत ही। का होए? अरे, एका बेचब तो 2-4 रुपया मिलबे करे। ससुर के नाती, तोहका इतना दिन पढ़ाए लिखाए नीम बिना बिना, हैं? तब तो कहे बेटवा जिन पढ़ा, तब तो कहे नाही बाबू पढ़ब हम IAS PCS बनब। ये तो IAS PCS की नौकरी, हैं? साले पैसा ना रहा न, कहे बेटवा जिन पढ़ा, जा चार पैसा कमा परदेस में। अबे तलक साले कमान होतू 2-4 साल में तो 2-4-10 लाख कमा के रखे होतू, घर सर बन गयो होत। साले तू ये नीम बिनती है? अरे तो यार बाबू का करी, पढ़ाई तो बहुत करे, अब पेपर जौन आटा दे जाए थे साला लीक होइ जात, पता नहीं कहाँ से। साले लीक होइ जात, लीक होइ जात, का जनी लीक होइ जात, साले तू लिखबे ना करतू। अरे ना बाबू, जौना हिसाब से लीक होत है पेपर ना हिसाब से साला साइकिल के पंचर ना जान ला खुलत, या साइकिल ना पंचर होत। तो साले हमका पढ़ावत या गोल गोल घुमाए की, हाँ? पढ़ावत ना बाटे, पता नहीं का होइ गया है, पूरा जान ला सब सिस्टम गड़बड़ाइ गया बाटे। हाँ, तो गड़बड़ाइ गया है तो अगर रोकत रहे ना, बेटवा जिन पढ़ाई लिखाई करा, नौकरी सौकरी ना मिलत गरीब आदमी का, तब तो कहू नाही बाबू, हमका मिले, हम मेहनत करत ही, ये तो मेहनत। हाँ बाबू, मिले, एक ना एक दिन मिले। ससुर के नाती, नौकरी के भूत उतार दे, ठीक है ना? और जाए कतौ दिहाड़ी करू, चार पैसा घरे ले आवा। नाही बाबू, अबे हम हार ना मानब जल्दी, हम अबे नौकरी तो लइके रहब। साले नहीं, नौकरी लइके रहबू साले, तोहरेन कारण पाँच बिस्सा खेत हुआ वाला बिचाई गवा। अबे तू साले अबे फिर और बेचवइया बाटू हमार, हैं? अरे तो का करी यार बाबू, सोचे रहे जौन आटे पढ़ाई लिखाई में लगा देबे, बेच के खेत बारी, 5 बिस्सा बेचत हा, नौकरी पाई या 15 बिस्सा खरीद लेब, लेकिन साला पता नहीं का सिस्टम होइ गया है, सब गड़बड़ाई जाता है मामला। गड़बड़ा ना गया है, चुपचाप अब नौकरी के भूत अपने एथा से उतार दे, नहीं तो कम उचार पुचार के धाई देब और चार पैसा जाके कमाए के लावा दिहाड़ी के बस। चला ठीक है बाबू, तू हमका जौन आटे गया गुजरा समझ ले, देखाउब तोका हम, देखाउब हमहू कि तोहार औलाद है, तोहार नाम रोशन करब। ए साला, ई दिल पे ले लिहिस का? का कह जाता है, हमार औलाद है, तोका देखाउब। धन्यवाद बेटवा, कम से कम हमरे बोले इतना तोरे असर तो पड़ा। अब जाबे चार पैसा कमाबे, लेकिन बेटवा जौने सार रहा ना, अच्छे से कमाया और दूसरे चौथे फोन के जाया, दिल पे जिन ले जौन तोका इतना बोले बिगड़े हैं। लेकिन बाबू हम कमाए ना जात ही। तो कहाँ जाता रे? जात ही दिल्ली जंतर मंतर आंदोलन में। ससुर के नाती काल अबे लाठी चार्ज हुआ बा, सुनू हूँ कि ना, दिल्ली जात क्या साले हुआ, मार खा कमा जात के हम तो जानी। अरे ना बाबू, हम जात ही जौन आटे अपने हक बिना, हम लड़ाई करब हुआ, समझता है कि ना? काहे के पेपर लीक होत, हम कहत ही बार बार। ससुर के नाती हुआ तक मार मूर के तोड़ देंगे लाठी चार्ज में पुलिस वाले। हुआ जाति बाटू जानता, हक लड़े, हक। हाँ, तो तोरी डइहैं, वही मारी डइहैं, जान ला संतोष कइले अपने एक बेटवा का। बस, हम कुछ अरे नहीं। साले नालायक जिन जा, हम अबे रोकत ही, यही का तो दिहाड़ी कइले। कहिया के दिहाड़ी, कौन दिहाड़ी करी? वह निहा बा, इतना पढ़े लिखे है, जेहन सुनियो नहीं कहिए का हो, इतना पढ़ाई करे, अंत में लेबराना करता है। साले बम्बई चला जाना। ना बम्बई न जाब, हुआ बूढ़ा आए बा, बूढ़ उड़ जाब, दिक्कत होए। साले काहे के जानत हो अकेले पूता, काहे के जानत हो हाथ गोड़ तोड़वा जाता है? ना हम जाब, जाब, जंतर मंतर तक पहुँचब, आंदोलन हमहू करब। ए साले न मनबे तो जा। का हो बंकू भैया, बकरी चरावत हो? हाँ, हाँ, भैया, हमहू जात है दिल्ली, जंतर मंतर के आंदोलन में शामिल हो। ई कैसन है जमाना, ई कैसन सरकार बा, मिलत नइखे नौकरी, सब बैठल बेरोजगार बा। जब देखा तब ई तो पेपर लीक करावता, हाउ देखा बीए क के बकरी चरावता। का हो मांगू, कतौ बारिश ओरिश में गिर परे का यार? गोड़ तोहार मोच खाइ के भचकता। अरे भैया, गिरे नाही। तो? जात रहे दिल्ली जंतर मंतर आंदोलन में। हाँ। पुलिस लाठी चार्ज कइ दिस। कहो, एका मतलब तू दिल्ली पहुँच गए रहा गुरु, हमका बताया ना, ना हमहू न चलित यार। अरे यार, पहुँचे नाही रहे। तो? अपने चौरहवा पुलिस खड़ी है ना। हाँ। जबरदस्ती करे जाए भी ना, वहीं साटे लागेन भाई। मतलब यार, हिस ना जाए देत हो। और का यार। मतलब तोहका मारेन, विकलांग कइ देन। और का, यही जगह पड़ी है। का बताई यार, नौकरी के चक्कर में इतना दिन तुहू यार टहरे, हमहू टहरे। आज हमरे बबुओ हमका गिराए कचरन यार, कहेन ससुर नाती चार पैसा कतो जाए कमा। हाँ। तो हमहू सोचे जौन आज निकल जाए, पहले जाई आंदोलन में। हे भैया, जाया जिन, हम तो कहत नहीं, तू चाबी नहीं है। अरे यार, तू देखत रहा, तोहका चौराहे पुलिस मार के लौटाए बा, वही चौराहे से हम निकल के जाए के देखाउब। ठीक है, ना मनबे जा, पता चले भाई। हाँ, देखा तोहार गोड़ तोड़े हैं, हम पहले तोड़ लेत ही। साहेब, हमार ड्यूटी हियाँ लगा देना और हमका अपने मेहरारू लिया के जाए रहन डिलीवरी करावे। कहाँ लिया जाएगा? अस्पताल। अरे यार, अस्पताल के छोड़ा, समझे कि ना? पहले हियाँ के देखा, अगर हियाँ से केहू पहुँच जाए जंतर मंतर ना, हुआँ भीड़ बढ़बे करे। यही बरे हर गाँव गाँव में ऐसे ड्यूटी लगा है, केहू जाए ना पावे। आवत है। आवे दे, आवे दे, के रुकावा। अबे ओए। हाँ। कहाँ जा रहा है बे? पानी पिए? का कहा था साहेब? अरे हमका का पता का, पैसा चाही? खाली का साहेब? अबे ए, पहले सुन, तोका कुछ पता ना ने का, बाहर निकले बे, अलाउ बंद है, जा भाग पहले। पहले घरे भाग, कहत ही। साहेब, नया रेनकोट एकदम। का करे ले आए का? बारिश होत तो पहिने थे तय। अरे थे, चेक कर जेबो। ए, ए, क्या कर रहा? पहन पहले उसको। अबे पहन। एक काम कर, घर भाग, पहले घर भाग। अरे साहेब, जाए तो भिखारी आटा है। घरा कहाँ बता है? कौने कहती बा, ये कहती है का? का कहा था साहेब? अरे यार, पता ना का कहता, हमको थोड़ी समझ में आवता है। अरे साहेब, जा दे इनका, ले पकड़ा आप। एमा कुछ ना है। अरे पहन, कपड़ा उतार के रह दे। पागल है साहेब, जा दे का। चल निकल जल्दी, भाग। अरे चल निकल। साहेब! ठीक है, साला बेवकूफ बना, इस पकड़े। चुप। ओहो निमरो। हाँ साहेब। तो साला गजब बेवकूफ बनाइस हमका तोहका। सही कहा था साहेब। एक काम कर, जा हिल के देख तो कहाँ गा। अरे साहेब, हम ना जाब, जौन हमरे मेहरारू डिलीवरी आके देखे। अरे हम आई, हम देख लेब, जा। नाही साहेब, हम ना जाब है। अरे यार, जा देख रहे, भाग जी, तो नौकरी जा सकत है। अरे का करबे करबे सब नौकरी, 10,000 मिलबे करत है, तो आज आपे सोचा तू तो, तोका ढेर मिलत है। एक काम करा, ई जाए दे, गा तो गा, लेकिन अगर अब केहू जात रहे ना, हाँ। चाहे अंधा रहे, चाहे लंगड़ा रहे, केहू जाए ना दे के है। ठीक है साहेब। चला। है साला, हमका आंडू पांडू समझे रहे। अब तो हम जंतर मंतर तक पहुँच के देखाउब, केउ ना रोक पाए। जयराम मामा। अरे भाई, बैठा, बैठा, बैठा। हमका लागत है धान वान लगाए लेहा, तब है एकदम सुबीते में पहुड़ा। हाँ भाई, धान लग गा है। कब आए परदेसवा से? अरे मामा, एक हफ्ता होइ गवा। अच्छा, घरे हाल चाल सब ठीक है? सब बढ़िया है एकदम। कहाँ गएन कल्लू भाई, करा ना देखात हो का तो? अरे ओकर सारे बात जिन करा। अरे तो का भा राजू? अरे उ सार पगला गया है। अरे कैसे, कौन टेंशन में पगला गया है मामा उ? अरे ओस कौनो बात नाहीं ना यार। तो? उ चला गया है जंतर मंतर आंदोलन में। अरे यार, हुआँ फालतुए चला गएन यार। अबे जौन लाठी चार्ज भय बाटे हुआँ। हाँ, बताए काल लाठी चार्ज संझोक भय, लेकिन नहीं मानन, कहेन नहीं, हम जाब आंदोलन, बहुत होला, हाथ टूटे, गोड़ टूटे ही गए, ना मानेन, मारे पीटे तबो ना रुके, हम कहे जा। अरे उनके जान ला दिमाग खराब रहन, हुआँ जाए फालतुए फंस गया है, बतावा ता। अरे उन्हीं जौन अटे गैस पूरा समाधान होइ जाए समस्या के। अरे कहन हमार पेपर लीक होइ जाती है, हम जाती आंदोलन में जौन है सरकारी सर्विस करब। बतावा ले, हम उन्हीं ताईं इतनी दूर चल के आए, उनसे हमार मुलाकात है ना भाई। का बा भाई? अरे मामा, हमरे कंपनी में दो चार वैकेंसी खाली रही, तो हम कहे लाई चली जौन अटे नहीं भर्ती कइ देई। बात तो सही कहत हा भाई ने, नंबरो तो उनके बतलाइल है ना। अरे मामा, फोनवा लगावत ही लगते नाहीं ने, तब जौन हमका आवे के पड़ा है। कैसे फोनवा बंद है? हमको लगा बैटरी वैटरी डाउन है ये का? हो सकत हो, हम तो कहते हैं उनका समझावा बुझावा कि सरकारी चक्कर छोड़े, ना मिलती है तो का करिए, चलिए जौन हुआँ लाठी डंडा खाइए, बढ़िया प्राइवेट है नौकरी बा, आपे बढ़िया कमाए, महीने के 20-25 हजार रुपया ले। अरे हमहू कहत रहे भाई ने कि आराम से कतो दुई पैसा कमा, लेकिन उनके नहीं नशा लगी है, सरकारी नौकरी के पीछे पगलान है। अरे सरकारी नौकरी मोहे का और ना बाटे जानता। चला ठीक है भाई ने, बैठा हम पनिया लेते हैं। हाँ, पानी वानी लेके आओ, पियाओ खवाओ पहले। कहत ही मामा। का हो? यार राजू, तोहरे इतना खेत बारी है, हम तो कहते राजू तू फालतुए अटक के मरत हा। हाँ, मतलब हम फालतू अटक के मरत ही, एका इतना सेरजे ही तो बाटे। हाँ तो मामा, जैसा ही 10 बिस्सा हमहू दे दे, हमहू सेरजत रही। अरे बैनामा कह दे राजू। मतलब तोरे लालच अबे गए ना है, पहले नान के रहा तो गोलैया भी ललचियात रहा, और अब जानता खेते भी ना। अरे राजू मामा यार, तोड़ के मजाक कर ली, तोहरे तो मरचा लाग जैसे सही सही दिन जाता। अच्छा ला कोनवा गोड़ा का? हाँ। ओकरे बाद जानता हम घसिया उचार लेन। का हो मामा, अगर तू बुढ़ान न होता ना, ऊपर से हमरे अम्मा के भाई न होता ना, तो तोहरे खेत में ना कदाप गोड़ न रखी थी, यही जान ले। अरे तो भाई ने है यार, गदलैया में ही रहत रहे, हम ही खवाए पियाए, यही शरीरिया हमरे बनिया खवाए। अरे तो हाँ, अबे जौन अटे चला खटाई के निकाल ले आए। अरे और पतराए न जाबे, तनी तुनी पतराए न जाबे तो का हुआ, कोनो दिक्कत क्या है? वैसे परदेसवा में रहते तो आरामत करते हैं। अरे तो बतावा, एक हफ्ता अपने घरे परेशान भए, कैसे जौन अटे मनई तिनई कह के धान ओन लगवाए, अब चलत ही तो कौन और मेड़ बनाई यार। अरे यार बेटवा का बताई, अब उन्हीं गा न होतन ना, जौन चला गा हुआँ जंतर मंतर, ना तोका हम कहबे न करी। चुप रहता यार राजू, बेटवा भेजे हा घूमे बरे, अब हमसे काम करो। अरे भेजे ना है, मनबे ना है बहन। ले, बहने तनी गोड़ा तो हम घसी उचार ली तब तक ना, जौन यहाँ। हाँ तो ठीक है, अगर खटौबे तो संझक कुछ लगबो करी, यो बता दे। चला संझक आज हम तो कटान बनाए हुए। हाँ तो ओकरे साथे कुछ औरो लागी। अरे पियाए देब तोका स्ट्रिंग उस्ट्रिंग ठंडा। कह रहा बे कंजूस के कंजूस है। अब घास बिन ले, आप बिना बना हम। हाँ, गोड़ा तो हम बिन लेते, तब तक ये मुँह उचार लेते हैं।